भाई, हम जाते बाजारे। बाजारे? तोरे पापा अगर आई हैं, उनसे कह दिया कि हम जाते हैं कहूँ बाजारे। चलो, ठीक। ठीक बा? हाँ। अब कह दिया, लुगा फुगा कचार दे हम। हाँ, हाँ, ठीक। कहाँ हो भोरे भोरे? अरे हम जाते ही, हमार बरोबर देखत है लटियान बा। हाँ। जाते ही उसे भंगो छिलवाए। हाँ। अरे भाई हम जानते हैं, हमसे ज्यादा ना का? मतलब तोहार ये सुबह से रोज खेला लाग रहा था। तब का? चूल्हा चौकी हम करी। हम जा। बा जरूर तोहार कौनो मैटर चला तोहार। झड़िया का धरे, झड़िया, झड़िया ना मारे, मार दे रचा झाड़ू। चला, मेहरारू भाई बहुत निक पाए है, कमाने परे। संजय ओकर मुड़ो दबाई थे। ना कहा तो ना मुड़ो दबाई। लेकिन सब वो धोई देत कमा तो वही ज्यादा कम खराब लागत। का बताई, का दान मन तो कहा से छिनारी दबाई दे, ना चापिन दे सही हो जाए। लेकिन चला, आपन परिवार मेहरारू ऐसे मलवा बनी है, ऐसे बात ना है। लेकिन अब दूसर के देखत के सब होए, कई साल में हर बताई है, का बताई। कहीं दे ये का। निरहुआ, ए निरहुआ, कहाँ गए रे? हाँ, पापा। तोर मम्मी कहाँ गई? का गए थे? अम्मी गई थ्रेडिंग करवावे। कहने साया कचार दिया। हाँ। ब्लाउज। हाँ। साड़ी। अरे, और चूल्हा सूता बहन तक। अब बहन चूल्हा साइड दिया ना, तुम्हारी ये तार गड़िया बम से बोल। अच्छा, ये बताओ, हम माई को हम जिए देवे कि ना देवे? जिया पापा, एकदम जिया। हम मेहर बसाई बन जाए, चूड़ी पहिर ले, घरे में रही। अरे, घर में करा सही बा, बहरवा के हाँ, बहरवा देखत ना क्यों? हाँ, बस एकदम। चला, घोड़ सुना। जा तुम खेले। तुम करा, जा खेल। चली, सही। ई का कराते हैं? का भैया? के भैया चूल्हा बर्तन कराते हैं? नाही, उसी का चेक करत रहे, साफ हो जाएगा। चूल्हा बर्तन? नाही भैया। भौजी आज चाप दिन रहे, का लागत बा तुमका? भैया जब कहते हैं हम आपस सुन लिया। मोरे मैया, मैया। अच्छा, तुमसे हमारा फ्रेंड निरहुआ बताया का लागत बा? ना, हमसे क्यों ना बताए भैया, हम तोसे आए रहे मिले, काम रहा थोड़ा। अच्छा भाई, हमारा दास्तान लेकिन देखा भाई, चूल्हा बर्तन तू करते हैं। सुन लो भाई, हमारा दास्तान बहुत भाई, मेहरारू से परेशान है हम भाई। हैं? भोरवे भोरवे चले गए थ्रेडिंग करावे। अब हमें लगा थ्रेडिंग ना काम चलता करावे भाई। भाई, हम बहुत परेशान है, ये परेशान है, का बताई। अब मेहरारू मिले निके, चाहे जेकर लेटे मिले। हाँ, हम एक ना लायक मिले। तब ये तुमसे साया वो कचरवावा थिन कि बस हाँ। भैया चूल्हे बर्तन करवावा। साया वाला कुल धोइत भैया, का करी? अरे राम हो। हाँ, ना, ये आवत है भाई। धोवा भैया, तोहरो करम फूटा बा। का करी भैया, निक देख गोर देख के बाबू हमें करा देन दिया, हम लोभा गए, लेकिन अब हमार मेहरारू होत भंडस मार के ओकर खेद दे, तोहार तो करम फूटा, मेहर बसा होई के है यार। चला भैया। चला भैया, तब करा यही चूल्हा बर्तन, हम तो चलता ही अब। लेकिन एक बात बा भाई। हाँ, बोलो भैया। तू तो कबो हमरे ही घरे ना दिखाने आज तक, आज कैसे आया है? अरे, अब काम रहा, चला आए। नहीं, नहीं, यार, चला, चली देखी लड़कवा का।